आरतिया? का दलिद्दरहवा के बिटिया करत बिया रे? अरे होइहैं कुछ करत, हम देखत है का काव करत हैं, काव करत हैं, जब देखा तब हमहिन से पूछी जात है। आज अगर उनके माई बाप न दइ दिहे लाइके मोटरसाइकिल, तो उनका घरे मा से अइसन धक्का मार के निकारब ना कि भाई का जाने रही। बियाहे के पहिले तो उनके माई बाप कहे रहा हम चार चक्का दइ देबै, हे दइ देब, हऊ दइ देब, फूटी कौड़ी नाहीं भतरा काटो लइके आई। कुल तोहरे कमी है, कुल दूसरे के नाय। तोही सर पे चढ़ाए के बैठाऊ है ना, जब नाय कुछ पाऊ तो तोका वहीं से नाय करे धरे के रहा बियाह गवन। हाँ बुढ़ी, ई आरतिया सही कहत बिया। अगर आज हम उहे करम केहे होइत ना, तो दुई चक्का ना, चार चक्का देतेन, चार चक्का। अरे जाए दे तू, बनवारी के माई, का जनी कौने चार चक्का दुई चक्का में परी हऊ। हमरे नाहीं बा, कौने चीज की कमी हमरे बा? आज हम जाए के चार चक्का निकरवाए के लाइत है। बड़ा चार चक्का निकरवावे वाला भा है, चार चक्का निकरवाए के लाइब। लाया, देखब कैसे लावत है। हे बुढ़ऊ, ला पकौड़िया खाई ल्या। हाँ, हाँ दुलहिन, लावा, खाब काहे ना। हे अम्मा, तोहरे ताई पकौड़िया लाई। का कहत है रे दलिद्दरहवा के बिटिया, ऊ लात मारब ना, भुइँ के माटी लील लेबू, इहो जान लेहू। आए हैं हम्मे पकौड़िया खियावे, तोरे दलिद्दरनी के हाथ के के खाए रे? भतरा काटो, जाए के अपने महतारी बाप से कहि देहु, अगर मोटरसाइकिल नाय पहुँचाए देतेन बिहान तक तो हमरे घरे में रहे के नाय बा, इहो जान लेहु। आज हमार माई बाप वही लायक होतेन सासू अम्मा, तो तू ताना ना मारतू, तोका मोटरसाइकिल ना का जानी काव दई देते। चलिन जाई यहाँ से, यहाँ से चली जाब तबई ठीक बा, अगर हियाँ हम रहब तो बुढ़िया जिए न दे अखिया के अगवा देखे। अब तोहरेन लोग बताए दा बहिनी, बियाहे गवने के बाद ससुराले तो लड़की के घर होत है, कहाँ जाई हम, केकरे घरे दुआरे जाई? अगर हम नैहरे जाई थे तो हमार माई बाप न जी पइहें, माई बाप जीते जी मर जइहें। भतरा काटो, हियाँ खड़ी ना रहू, या जान लेहू, हम तोका देखे ही नाहीं चाहित। और यही लागे, यही लागे तू हमरे घर से निकर जा। हम काव करे है जी, हम काव करे है, हमें मारत है या, हमारी आँखों के फोड़ देत है मार मार, हम काव करे है? जब इतने मोटरसाइकिल लेके शौक रहत, का करे बियाह कइ लिहा है? जब जानत रहा हमार माई बाप ना दे पइहें, का करे किहा है? हरामजादा, अबहिन तू काव देखे हऊ, अबहिन तू हमार गुस्सा नाई देखे हऊ, अबहिन तोहार अखिया ही फोरी है, हथवा गोड़वा तोहार हम कुल तोर तोर बैठाई देब, जानियो, कुल तोर के बैठाए के तब लइ जाए तोहरे माई बाप के आगे छोड़ के आइब। इनका ही देख ले हरामजादा ओके, के नैहरे वाले हमें मोटरसाइकिल देत रहे हैं। का रे बनवरिया, तोरे इतनी हिम्मत कि पतोही के ऊपर हाथ उठावत है? इस सारे तोरे काव नाई बा रे, जो मोटरसाइकिल खरीद के लाओ, हम पैसा देत हई। ए बुढ़े, तू तो बोल्या ना हमरे बेटवा के बीचे में, हो जान लिहा। एको कमाई के लाए रहा, एको चवन्नी, कुल धन हमार है, और हमरे नैहरे के संपत्तिया, ए पे तोहरो अधिकार नाई बा। जो ई कहा तहार अधिकार चल जाए, हमरे माई पूत के बीच में तहार बोले के अधिकार नाई बा, जान्या? ए भैया, हमहिन यहाँ से हट के चला जाई।